ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो भौजी, तुम इतनी सुंदर हो। मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, तुम तो भैया की दुल्हन हो, तुम तो भैया की दुल्हन हो। हे भगवान, हम्मा भैया से पहिले पैदा किया होत्या, भैया से पहिले जब हम्मा पैदा किया होत्या, तब आज ई ललका भौजी जौन है, हमारी मेहरारू होती, हमारी। तू है भगवान, हमरे भौजी का हमरे गिरधारी भैया के मेहरारू बनाई दिहउ। यतनी सुंदर मेहरारू गाँव भरे में केहू के ना है, देखि आए, पूरे गाँव में छानि आए हैं। लागत हमरे में कौनो खोट रहा। भगवान, गद्दारी किहउ, हमरे संगरी गद्दारी किहउ। तोहरे सबेरे सबेरे मुराही सूझा बाटे, आए हो छोटकनू? नाई हो हमारे भौजी, हम कौनो मुराही नाई करीत बाटे। भगवान हमरे संगरी गद्दारी किहिन है, बेईमानी किहिन है। अगर गिरधारी भैया के जगह पे हम्मे पैदा किया होतिन, तब आज जौन तू बैठी हौ, हमार मेहरारू होती हमार। जा हमरे भैया, तुहू है दादा, ऐसे का मजाक करत है, मुराही करे बैठा है। या भौजी, सही कही त गाँव भर में बहुत सुंदर हई, बहुत ब्यूटीफुल हई तू। काश, काश हमार मेहरारू होती त नीक रहत है। कौनो बात नहीं, तुम्हार खातिर बहुत सुंदर दुल्हन ढूंढब, बहुत सुंदर, जौन हमार सुंदर रहा। नहीं, नहीं भौजी, बिल्कुल नहीं। अगर तुमसे सुंदर रही तो ताना मारी, ताना तुहैं। हमें जरूरी नहीं बाटे तोहरे केतना सुंदर मेहरारू पावे के। भौजी, खाली हमरे घतन मेहरारू ढूंढ दियो, हमरे टाइप के। मतलब कि अब मोना से तोहर बियाहवा करे के इरादा नहीं बाटे? भौजी, वैसे हम बियाहवा करे चाहित है, लेकिन हमें नहीं लागत है कि हो पाई। बहुत प्यार करीत है हम, लेकिन तुही देखो, ओकर माई दादा खड़ूस, हमरे माई दादा खड़ूस, दोनों के दोनों खड़ूस। आ जब बाटिन दूनो के दूनो खड़ूस, तो हम्मन कहीं बीचम निकरी जाई रूस। यही के नाते कहित बाटे, नैहार के देखब नवहार के करिहैं। अगर मोना बिहवा हमसे करिहैं तो ठीक है, नाई करिहैं तो दूसर मेहरारू देखब। अब रड़ुए थोड़ी ना रहब उन्हें खरती। वाह हमार भैया, का प्यार बाटे तोहार। जियो जियो हमेशा तू जियो, वैसे रहा हमेशा। भौजाई कुछ गलत नाई कहित बाटे, करब ओहिस बिहवा करब, अगर माई दादा मान जइहैं तो भगा भगा के लइ जाए के इरादा हमार नाई बाटे। उन्हू घर का बेइज्जती, हमरो घर का बेइज्जती। सोच तो तहार नीक बाटे, बेइज्जती से बचे खातिर अपने प्यार के तू कुर्बानी दिए चला है आओ। वैसे हमार भौजी, बड़की भौजी कहाँ है? वनहु तनिक मजाक करे के मूड रहा हमार। कहाँ है हमार बड़की भौजी? जा हमार भैया, हमसे मजाक कइके तोहर मना नाई भरा का? अब बड़की भौजी के हेरत है तू। जेकरे घरे इतनी सुंदर सुंदर नीक नीक भोली भाली भौजाई हुए, उनके देवर के त खुशी के ठिकाना नाई बाटे हमार भौजी। जैसे कि हम बहुत खुश रहित बाटे, हम बहुत खुश। हमार बियाह ना होई तबो हंसी मजाक में जिंदगी हमार बीत जाई, बीत। लेकिन जब तक तोहर बियाह ना होई, तब तक बेलना के मार तोहरे परी नाई। हमरे तुहे बेलना के मार खवाई कह रहा। मने चाहत है ना कि जैसे बनवारी भैया, गिरधारी भैया, वीरेंद्र भैया के संगरिया होई गया है, वैसे हमरा संगरिया हुए। वनहु लोग बेलना के मार खात हैं तो हमहू खाबे। हाँ, और नहीं तो का, जब तक पलटा के बेलना के करछुल के मार ना खाओ, तब तक जिंदगी जिए में मजा ही का बाटे। भौजी, ऐसन बात बाटे तो हम जिंदगी ना जियब, लेकिन हम बेलना के मार नाई खाब भौजाई, तुमसे कह दीत बाटे। लेकिन का, ललकी, ओ ललकी, ललकी दखिनाही, कहाँ है तू? नहे आवा। ए भैया, तुमसे पूछे नहीं पायन काहे? हमारे बड़की जीजी बुलावे लाग। रखो काम वाम एक साइड, खाना तो बनबे करी दिन अउ रात तोहरे लोग लपटियान रहती चूल्ही के। जा तन भर बोल बतुआई लियो, जा, जा बड़की भौजी के नाराज ना कि हमार भौजी। ए भैया, ऐसन कबो नौबत नहीं आई, नहीं तोहर जब बड़की भौजी नाराज हो जाई है, तो हमन के जिंदगी तबाह हो जाई, भूचाल आ जाई, भूकंप आ जाई हमन के जिंदगी में। आई गई, आई गई मजा लिए, आई गई मजाक उड़ावे। मजाक नहीं उड़ाई हमार ललका जीजी, सही कहा थई तू। अगर उन्हें नाराज हमरे कई देव ना, तो हमन के ई जौन जिंदगी बाटे गोल गोल ना, टेढ़ बेढ़ हो जाई, टेढ़ बेढ़। कबो रहिए ना पाइब हमरे सुतार की सही चली सोझे सोझे। भूचाल, भूकंप, भूडोल कुल आई जाई हमन के जिंदगी में। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो भौजी, तुम इतनी सुंदर हो। चुपाई जाते हो हमरे झिनकू भैया, चुपाई जाते हो। हमार मजाक इतना उड़ाए है हो, इतना लिया हो मजा। अब देखो दखिनाही के पीछे तू लपटियानी, इनके बस मुराही आवत बाटे। लागत है जल्दी इनके हाथ पियर करे के पड़ी। ओ ललकी दखिनाही, ललकी दखिनाही। हाँ अम्मा। केकर हाथ पियर करे का तोहरा प्लान करत है? यहरियन आ जाए, हरियन, नहीं त हाथ पियर के तो पता नहीं, लेकिन दिया हम तोहरे लोगन का गोहिया जरूर पड़ी जाई अब्बै। मटकी बड़े गुस्सा में बाटी। चला ललका जीजी, चला जल्दी से, हाँ। आ तू ढेर मुराही ना किहौ, नहीं तो हम बियाह कराई देब कराए। अब वो जानत हो, जतना तू सुंदर मेहरारू हेरत हो ना, सुंदर नाई, एकदम काली कलूटी, किलहट से तोहर बियाह कराई, जानी जाए। भौजाई, तोहरे लोग काली कलूटी कराओ, चाहे केतनो बेकार लड़की से करइबू, तबो हीरा रही हीरा, काहे कि जानित बाटे, तोहरे लोग कबो भी गलत मनई के नाई चुनबू हम्मै खरती, कि नाई? बहुत तो हमन पे भरोसा बाटे। बहुत नाई, बहुत ज्यादा बाटे। भौजाई हो, तोहरे लोग रानी हो, महारानी हो, हमरे घर के देवी हो, देवी। भैया, हमरा देवी होई ना, तो देवी का ऑर्डर बाटे, फिर थपने से रहा, नहीं तो तोहार हाथ पियर होई जाए। ए हमार भौजी, हम तो चाहता बाटन तोहरे लोग हमार हाथ पियर कई दा, कराई दा हमारे मोना से बियाहवा। ए मटकी पतोहिया, कौनो जरूरी बात करे का ललकी दखिनहिया से? का मंगावत है वनन से रे मटकी पतोहिया? सासू अम्मा हो, चुपाई मार के कुछ देर बैठी रहो, अब पता चल जाए हम उनन से का मंगाई था। ये हमारी जीजी, ये दोनों बैगवा मंगाए रही हो? हाँ, हाँ बहिनी, ये दोनों मंगाए रहन। कहाँ रह गई गुड़िया बहिनी? गुड़िया बहिनी नहीं आवत हई? आवत हई जीजी, आवत हई, बोलाई के बाटेन, परेशान ना हो। जीजी हो, बिहान बिदैया करैबू का गुड़िया का? आ सोचन कराई दी बहिनी, जानत नाई है, हमार बूढ़ा दबान जात हई, दबान। ऐसन बात नाई बाटे, हम दबान नाई जाइत बाटे, रहाई तो दो चार दिन रहे के हुए, लेकिन फिर भेज दिया। नाई सासू अम्मा, हम बिहाने भेजब, तोहार इच्छा हम पूरा कर देबै, जानियो। तू बहुत दबान जात है उनके रहे ना। जा नटुल्लऊ, तू अपने वाली करबू, खाली तू हमें फसावे चाहती, फसावे। लेकिन पतोहिया, हम चाही था चली जाए गुड़िया अपन ये घरे दुआरे। नहीं नबियाली पतोह, तो का पता बाटे अपने ससुरारी में रहे के चाही। तहूँ है अपने घरे नहीं रखे के चाही। अबे बिगड़ उगड़ी जाए तो कहे हो मटका बहिनी सिखाए हो, ललका दखिना सिखाए हैं। जा हमारे सासू अम्मा, तोहार सोच कितना गंदा है। हाँ सासू अम्मा, ऐसन काहे कही है? उनके सास, उनके माई सब यहीं आए के रहीन, तो काहे कही है? जानत है हमरे कौनी मेर है। भतार काटा लोगे, तोहरे लोगन का पता नाई। आजकल के जमाना के मनई ना, जकरे थरिया म खात हईन, उही थरिया म छेद कई के भागी जात हईन। जानियो, आज नाई कहिन, बिहान नाई कहिन, लेकिन कब तक नाई कहिहैं? तनी भर गुड़ियावा जा रद्द काम करी त तोहरे लोगन के फसइहैं। क्या हुआ है? क्या हुआ फसाई दीदी लोगन का? मटकी पतोहिया, आई गई गुड़ियावा, आई गई। क्या हुआ दीदी? क्या हुआ जौन तोहरे लोगन का उल्टा सीधा बोली बादी में? या बहिनी, क्या हुआ कि तोहार माई बोली है, तोहार सास बोली है कि वह मटकी सिखाए है, वह सिखाए है। ए हमार चाची जी, तोहका गलतफहमी भा बाटे, हमरी माई ऐसी नाई है, और हमार सास तो हई दूध के दुई। तुहे तो पता हमार सास कौनी मेर हई ना? हमार बच्चा, तोरी माई कौनी मेर है, तोरी सास कौनी मेर है, हमा कौनो लेन देन नाई बाटे। बस हमार पतोहिया निक्का निक्का रहाई, निक्का निक्का, इल्जाम नाई लागे का चाही। मोरिया तोहरी लगा के बात करब पहले बंद करो तू, बहुत तोहसे सुनते बाटे ऐसा तू बोलत है। का बताई रे हमार पतोहिया, गवा के मनई ऐसे बोलत हई त हमहू बोले लागी था कबो कबो। जानत है इनके, उनके संगरी उठब बैठब रहत है, त जकरे संगरी ढेर रहा उन्हीं के जानत ही आदत पड़े लागत है, आदत। हाँ ठीक बाटे, लेकिन अब तोहार ढेर होता, अब बोले ना कुछ। हाँ, मनई के रिसवावे चाहत है तू। हाँ? या बहिनी गुड़िया, तुम्हें एके नाते बुलाए ना हमार बहिनी, एके नाते बुलाई हो हमार दीदी, जौन तुम्हें बैगवा देखात ना हमार बहिनी बैगवा। हाँ हमारी दीदी, का है बैगवा? बैगवा मुहे रुपयवा है जौन हमार बूढ़ा लइके भाग गए रही। का कहे? का कहे रे पतोहिया? उहे सासू अम्मा जवन सुनी हो है। खेला, खेला खेले ते हमरे संगरी। सासू अम्मा, जब तू अठदमा के बच्चा हुआ तो हमहू अपने माई के बच्चा हुई, अपने दादा के बच्चा हुई। सासू अम्मा हो, तू खेला खेल सकत है, तो हम काहे ना खेल सकी थे? बतावा तो। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, भतार काटो, तू ही किडनैप करवा रही हो हमार। और नहीं तो का हमारे सासू अम्मा, तू हमें कम में समझे रही हो। पैसवा निकलवावे के रहा तू से, यही के नाते। जानत है, ई पैसा का जैसे बात बिगड़त रहा, पैसा मिल गया बाटे, तो बात बन जाए। नहीं हमारी दीदी, हमें नहीं चाहिए पैसा, दे दे अपने सास का। इतना दिन हमरे रहन, खाएन, पियन, आ खर्चा नहीं तोहर भई होई दादा, खर्चा नहीं भई होई। का है ना बहिनी, हमन का दिल ऐसे इतना, इतना, इतना बड़ा बाटे, तोहरे बैगवा, तोहरे रुपया भी बड़ा बाटे। हमारे बहिनी, हमरे तुम्हें खवाएन, पियाएन, मोह मोहब्बत खरती, तोहरे लोगन से पैसा ऐंठे खरती नाई। हाँ, हमार माई लोग, लई लेबू पैसवा त तोहरे लोगन का कान का घट नाई जाई। ई नाई कि सामने वाला जब दियत बाटे त लपक्का लई। दुई कदम बढ़ाए बाटे दिया करती त चार कदम बढ़ाई, चार कदम। लेकिन तोहरे ई लोग बहुत सोझ बने के कोशिश करत है, बहुत सोझ। ए चाची जी, लई ला पैसवा, लई ला, हमें नाई चाही। हमार बिटिया, तोहार मना बाटइ दिए कइ ना, त हम लइ लेतेन, लेकिन तब लइ लेतेन जब हम पुरनकी गंगाराम के बिटिया होतेन, पुरनकी हम रूपमती होतेन, लेकिन अबहीं त हम बदल गए बाटेन, सुधर गए बाटेन, नाहीं लेबै तोहार पैसा। तोहार पैसा बहिनी तुहे मुबारक हुआ, हम्मे हमार पतोहिया प्यारी है, पतोहिया के हमरे मान सम्मान प्यारा है। अब हमार पतोहिया, हमार बेटउआ हमरे लिए सब कुछ हउए। नाई चाही तोहार पैसा हमार बच्चा, नाई चाही। हमरे लगे इतनी प्यारी प्यारी पतोह हई, इतना प्यारा प्यारा लड़के हई हमरे, और घर बारी खेत दौलत हमरे बहुत कुछ बाटे, नाई चाही तोहार पैसा। का ताकत है रे पतोहिया, का ताकत है? गलत कुछ बोले हैं यार? भाई हमार सासू अम्मा, दिल जीत ली, दिल हमार। ये भतार काटा, तोहार दिल हम जिंदगिया भर जीतब, जब तक हम जियब, जब तक अयोध्या ना पहुँची जाबे। अब हमरे अम्मा का होइगा बाटे, डायरेक्ट इनकार की, ई नाई कही कि लक्ष्मी माता जब चल के अपने लगे आवत हई, त लाई ली लाई। का हमारे अम्मा कवन जमाल घोटा घोर घोर पियाई दी भौजइये कि बस अंधरहीन वाली, अंधरहीन वाली। हे हमार बड़की दीदी, छोटकी दीदी, मझली दीदी, बिचली दीदी, सबसे हम कह दिया चाहित बाटे, लई ले रुपयवा, लई ले। हमरे माई दादा तबिन पता नाई बाटे, एक नाते तो रुपयवा तू लियो, अपने माई दादा के दियो, जानी बहिनी। नहीं, नहीं, माई दादा के ना दिहो, डायरेक्ट बबलू के माई के दे दिहो, काहे कि दहेजवा पैसा हुआ है। नहीं बहिनी, ना दिहा बबलू, बबलू के माई का, केहू के ना दिहे, जाने? अगर आज का 40 लाख ते 50 लाख दे देबे, त बिहान का बबलुआ का माई और बड़ा मुँह खोली ढाका घाता ने। ये के नाता कही तो बाटे, ऐसे निके निके जाओ रहा झूरे रिहन, हाँ। बतिया तो तोहार नीके बाटे हमारे सासू अम्मा, बड़ा नीक बात किया बाटी। मामी ऐसा नीक बात करित बाटे, लेकिन मटकना तू समझ ना पावत ही हमार बतिया, गलत मतलब निकाल लिया था। नहीं हमार सासू अम्मा, हम गलत मतलब ना निकारी थे तोहरे बतिया का। अच्छा, अच्छा, अब तुमका पता चल गया ना कि हम कौनी मेर के बाटे। हाँ, हमार सासू अम्मा, हमका पता चल गया, बस हमका पता चल गया। हमका, हमका, तोहका, तोहका, सासू अम्मा, हाँ। पाई जाओ, अब हम कुछ बोले ना, ना कुल्ले नहीं जानत नहीं, तार गटई हम घोट दिया। से हमार सासू अम्मा, दल घोटनी से या करछुलिया से? हमार बहिनी तुमसे बात करम तब क्यों ना जीत पाई हम हूँ ना। हमार बहिनी, गुड़िया, ले ले रुपयवा, हमें नाई चाहिए ना, हमरे पतोहियन के चाहिए। रुपया ले लो, अपने माई दादा खाते में ले जाके धई दिहा। ठीक है हमारी चाची जी, हमें नाई मालूम रहा तू यतनी बदल जाबू। चाची जी हाँ, तुम्हें भगवान हमेशा खुश रखे। एकर टेंशन तुमका लिए के जरूरत ना पड़ी, काहे कि हमरी पतोहिया बाटी हमें खुश करे करती। हमार पतोहिया जिंदाबाद।